ललना लाल होइहैं, कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। अँखिया तो हवे इनके बाबूजी के, नकिया है दादा के हो। ललना मुँहवा तो चंदा सूरज अइसन, सगरो अंजोर भइले हो। सासु सुहागिन बड़ भागिन, अन धन लुटावे लागी हो। हे ललना हँसी हँसी टिहुकी चलावेली, रस बरसावेली हो। बहिनी सोहर ओहर गाय दिहन, अब लावा सास पतोह निकारा नियग ना छू। ए बहिनी, ए बहिनी, अक्का छू तो गाऊ, और तुरंते तोहरे सबहिन का नियग गौने छू चाही। बहिनी, अक्का छू गावत गावत देखत हियो गटई सुखाई गए, ना पानी ना दाना। कम से कम कुछ नाश्ता पानी कराए तो दिया तो सास पतोह लड़का लैले बैठी हऊ। और ये बतावा कि दुलहिन तोरे दुई गदहरा भा है का? हाँ? हाँ दीदी रे, हमें लागत है कि जोड़ुआ भा है, जोड़ुआ। बताओ नियगो चार डबल डबल चाही भाई। आ बहिनी, जोड़ुआ नाय भा है, सासो पतोहो के भा है। एक ठू सासु के भय बा, एक ठू पतोहियो के भय बा। ये मोरी बहिनी रे, बुढ़ौती में बूढ़ा लड़िका हो आए हैं का ना तो? कहो बूढ़ा, तुहूँ का कवन जरूरत रहा है, जब तोरे पतोहिया के होवैया रहा तो? आ बहिनी, भइगा तो का करबे करी, तोहरे सबन काहे भारू होती हऊ? आ तोहरे सबका गावे बजावे आहू तो गाय बजाए के जाए अपने घरे दुआरे। और सासू के भय, पतोहू के भय, ऐसे कुल से का लिए दिया के बा तोहरे सबहिन का? आ बहुत बहिनी गऊ तू ना आए तोहरे सबही, कैसे मुँह बंद कई के बैठी हऊ दोनों जनी? बहिनी, सब जनी तो बैठ गए हऊ, और क्या पानी दाना पियावे वाला तोहरे घरे हइये ही नाई ना। मने कि मनई बिटिया बहिन रहत है, ओका बलाए लेत है, सौरी ओरी परत है तो, और तोहरे घरे तो देखाते ही नाई ना। ये चार ठिकार टोला पड़ोसिन देखाती हैं। आ बहिनी, आजे तो भावा है, अबहीं हमरे सबही अस्पताले से चली आवत हई, और तुरंत तोहरे सबने आई के फाटी परू, तो कहाँ से बहिन बिटिया अबहीं आई गई हैं? अब फोन फाटा भावा बा, अब जब छुट्टी उट्टी उनका सबका मिला तो अपन आई है, आज बिहान में है। अब तोहरे अकताए तो बहिनी ना आई गई है बहिनी बिटिया, ना अबहीं छठी हुए, ना अबहीं बरही हुए। आ छठी बरही में काम लागत बहिनी, बहिनी बिटिया के, तब तक तो आई गई हैं। तब हो बहिनी, हमरे सबही तो वैसे शुभ करे बैठी गए हैं चार जनी। हम कहन लावा अब सास पतोह आ हैं लड़का बच्चा लइके, तो लावा बहिनी दुई ठी गाय बजाए के शुभ कइ लेवा जाए। आ हमरे सबका कौन पता कि तोहरो सबही आए के फाट परबू। अब बहिनी तोहरे सबका कैसे खबर लागी है, जवन सूंघत सूंघत आई गऊ। हमरे सब पता लगाए रही थे काकी घूमी घूमी, हाँ, कि कौने गाँव में केकरे केकरे हवैया बा। तब हमरे सबके पूरा टीम रहत है, तब आपन आपन टीम लइके सब आई जात है। अबहीं हमरे सबही देखा है, दुइये जनी आ है, हमरे टीम में कम से कम है 25 जनी, और सब आई जइहैं ना, तो तोहरे दुआरे बैठे का जगह न रहे, बैठे का कहत है। हाँ? अरे बहिनी, इतना तो बड़ा हमार दुआर, और तोहरे सबका बैठइन के जगह न रहे। आऊ बहिनी, छठी बरही में तोहरे सब, लेकिन बढ़िया गाउनई बजनई और नाच कूद कुल करत जाऊ, तब्बे तोहरे सबका नियग चार मिले, बताई देत हई। हाँ, तो बूढ़ा करियरे नियग चार के व्यवस्था करे रहू, और बताई देत हई पहिले से फटही पुरान लुगरी सुगरी न लेब हमरे सबही, और पूरा सेट लगाए के लेब, सेट, साड़ी साया ब्लाउज पूरा सेट सेट चाही। हाँ, 21,000 रुपया, और का, 21,000 सास के और 21,000 पतोहे के। आए भागा बहिनी, क्यों 21,000 लिया थे? हमरे दोनों जनी अस्पताले से चली आन के डहरा लई लई, 21,000 ना आए लाग। और तोरे सब तंचिक बेरी नाच कूद देबू त 21,000 लई लेबू। अब बहिनी हमरे इतना ना आए ना बांटे की ताई। अरे भौजी, लड़िका भय बा गेदहरा, बेटवा उ हौ, बेटवा ओटवा होत है मनई तो खर्चा बर्चा लागत है, ऐसे सेत मेत मनाए होत है। बहिनी, जब तोहरे सबके इतना मांग जांच रहे, तो मनई गेदहरे हो आउ बंद कई दे। हाँ बहिनी, कहाँ से पाए इतना दिए की ताई? चुप रहो रे दुल्हनिया, इनके सबके आता नाय रहत है, जितने दिहेजा उतने इनके सबका थुअर भय रहत है, इनके सबके जाति उहै हुए नटिन फटिन के। मनई के जौन जुट्टे जुहाए उहै दे कि इनके सबके कहे से केहू अपन घर दुआर लुटाई दे। अब ये अम्मा, का बुआ उआ आई है? आ बहिनी, हम कहे त ना है केहू का, मुला वनके सब कनकी भनकी सुन लेहन होइहैं। और कौनो तथा ना न बहिनी कि वह सब आवत ही न हुए। बेटी लोगन का बलाए हऊ? हाँ बहिनी, बेटिया का तो फोन कराए रहन है कि बहिनी चली आऊ, तोरे भौजी गेदहरा होइया बा। हाँ, अब मसाला उसाला पिसुआ उसुआ पीस के दिए के पड़े और तेल बुकवा लगावे के पड़े, मीजे खूने के पड़े। अब हमहू दोनों जनी सौरी बैठी जावे बहिनी, तब खावा पानी के बनाए? ए, नाही, नाही बहिनी, भले बलाए ले हऊ बिटियन का, कब से कब रहिए, गेदहरन उदहरन का देखिहैं, खाब पानी बनाइ के दइहैं तोहरे सबका। और माई और बिटिया, माई और भौजाई के बहिनी सेवा सुभित कइ दिया जइहैं सबही। हाँ बहिनी, तो यही के मारा तो बलाए है बिटियवन का। चला हो बहिनी, एका ठू और गावा, दू चार ठू गउतियो, काहे ना बैठी हो मुँह बान्हे? बहिनी, पनिया पियाऊ जौन गाई। उ का बहिनी, लड्डू धरा बाटे और गिलास धरा बाटे, अब बहिनी सब अड़वड़ अड़वड़ पी लिया जा। हमरे तो दवैया वैया ना है ना पानी दाना के, सब अपने पियत खात जा। भागा दुलहिन, लड्डू पड्डू के मंगावत है? और बढ़िया काजू कतरी उतरी मंगावे के रहा तोहरे सबहिन का। हाँ, ना समोसा बा, ना पकौड़ी बा, ना और कुछ बा, केवल इहे चार ठी लड्डू लइके निमकवैया हउ का? अब बहिनी, अबहीं तो कुल कहा थई बाकी ये बा हो। अब यही भिड़ही में कहाँ से तोहरे ताई काजू कतरी लावे लागी? लड्डू आई गए उहे जान ला बहुत बड़ी बात बा। चल रे दीदी, पानी वानी पी लेवा जाए, फिर वही लागे गावा बजावा जाए। अभी ये बहिनी, गावे वाली, ये सुमित्रा। का हुआ भौजी, बोला? देखा बहिनी, बुरा जिनी मानू, एक ठे हम बात सुने हई। ऐसा बात सुने हो बहिनी, बतावा। अब बहिनी, हम सुने हई तहरे नंदिया दकहा भागी गए, दका करे साथे, कौनो लवंडा के साथे भागी बा बहिनी। हाँ? सुने ना बहिनी, गए रही चाट फुलकी खाए बाजारी में, अब वहीं से बहिनी अपन फरार होई गई लवंडा के लइके। आए नाही काकी, गए हई रिश्तेदारी में है। त काहे बहिनी झूठवा बोलती हऊ? का हमरे सबही जानित नाय? अरे पूरा गौवा बहिनी अंदुअर भय बाटे कि फलाने के बेटिवा भाग गए, फलाने के बेटिवा भाग गए। अरे नाही काकी, केउ झूठा अफवाह फैलाए होए। हमरे रिश्तेदारिया में एक जनी के भय बा बेटवा, त वहीं गए हैं अपन गावे बजावे। आ जाए देते रे दीदिया, तहूँ कौन बात छेड़ दिए है? देखत है बेचारी के मुँहे करिखा लाग गए। तो बहिनी, जब तोरे रिश्तेदारिया में बेटवा भवा बा, तो हमरा सबका चले के चाही। ए, रहा दे तू दीदी, तहूँ सब तो कूदी रहा थी। बहिनी, जब भागिन गए हई, तो छुपाए कौन फायदा बा? और तू यार छपौबू, लेकिन सबका पता चली जाए, तो कह दा कि हाँ, भाग गई, भाग गई, भाग गई। ना गदारी बहिनी ऐसे भाग बिरड़ जाती है कि का हुआ जीजी, अब हमरे सबके घरे कुछ भई जात है, तो पूरा गांव गोहार कई गई है। जहाँ सुई ना अमाए, हुआँ फार अमवाई देत जाई है सबहिन। हम तो सुनन बहिनी कि जातो बिरादर में अपने नाई ना, पता नहीं कौन जात बिरादर लइके भाग गए। जाए दे तू बहिनी, तू गजब ही हऊ। अब यहाँ है अपने खिया गावे बजावे बहिनी, गावे बजावे दे तू सुबीते। भागत हुए ते का भागई दे। कहो काकी, तू कैसे सुनी हू है? नहीं, ऐसे सुन लिहन, अब ओका का करबू जानी के तू। जा दखिनहा भौजी, तुहिन से हम बताए रहन है, और तुम्हारे पूरे गांव भर में ढिढोरा पीट दिहू। से बहिनी कुछ बतवाहू लायक नाई ने। बहिनी, हम कौन बेजहा कह दिहन? और जौन है, जब भागी है, तो आज ना 10 दिन बाद पूरे गांव जवार में बहिनी गन्हाई न जाए। अच्छा बहिनी, बताओ, हम गाई नाची कि जाई अपने घरे? तोरा सब तो हमार बेइज्जती करती हो यहाँ बैठाई के। अरे नहीं, नहीं बहिनी, नाचा गावा तो है सब ही। जाए दे, जौन बेचारा तू बूढ़ पुरनिया मनई हो, इनका दिमाग उमाग चलता ना। के बात में क्यों ना आवा? आज हमारे बहिनी शुभ सैती का दिन हुए, गावा बजावा सब ही। आ दखिनहा भौजी, हमहू तो सुने हई कि तू तो अपने देवर के बियाह ना होई देती हऊ, रुपया की मारा। आ भागा बहिनी, ई के कही से? हमार देवर बियाह करे के तैयार ही ना है, तो भला हम जबरदस्ती कराई दिए बे? नाही भौजी, छपावा चाहे जवन तू, और देवरा कमाए कमाए कुल पैसवा दियत बा, तुहिन का थैया थैया धरती हऊ। सोचती हऊ बियाहवा होई जाए तो देवरनिया धरे लागे, हमरे हाथे एक्को चवन्नी ना आए, यही के मारा तू ना आए देती हऊ। इहो बतिया तो पूरी जवरिया में फैली बा, और तू जानती हऊ क्यों ना आए जानता बाटे? बहिनी, हमरे रिसिया लगावा, जौन कहे आहू तौन करा। बहिनी, चुपाई मारे रहा तू तोहरे सबही। तोहरे सब तो जौने जौन बात लइके बैठ जात हू। गावे बजावे आहू कि ये उटका पुराण करे आहू? के काव किहे बा, के काव धरे बा? कहो हे दीदी, अब कवन गनवा गाई जाए? चला बहिनी, एक ठे कहावत है, उहे पुरवाई लिहो। अब का करी हो ननद रिसियाई गई, ननद रिसियाई गई। अब का करी हो, अब का करी हो, ननद रिसियानी गोरखपुर में बसी गई। योगी से फंस गई, हाँ, योगी से फंसी गई। अब का करी हो, अब का करी हो। हमार ननदी, पिया अब ना बोलउबै तहार बहिनी, पिया अब ना बोलउबै। पिया अब ना बोलउबै। अपने ननदिया को साड़ी ले आए, अपने ननदिया को साड़ी ले आए। तो इनके नखरे हजार, कहाँ सस्ती, इनके नखरे हजार, कहाँ सस्ती, कहाँ सस्ती। अरे ललकी दखिनाही, पूरे गौवा भर में नाय जनाए रहे का? मेहरुए बहिनी अबहीं तक आई ना। जीजी, गए तो रहने सबके खिया। केउ मटर तूरे गए रही खेते, केउ बरसीन पूरा गउँवा मा जनाई दे रहन, बहिनी सब चली आऊ। चला बहिनी, जे ना आए ओकरे किहाँ हमहू सास पतोह न जाबे। हाँ, नाहीं त हमरे सब फ्री थोड़ा हई कि सबके किहाँ जाए जाए पहुँची रही। बतावा ले, सबके किहाँ बलउआ पहुँची गए, तब्बो केउ ना आई। बहिनी हो, हमरे सब घरे दुआरे रहेन, तो जैसे दखिनाही कही तैसे बहिनी हमरे सब फट्टे आएन देखा। अरे बहिनी, तोहरे सब तो आइन हो, तोहरे सब किहाँ तो अउबे करब, जे ना आई वनका कहत हई। झगरू किहाँ ना आई गए दखिनाही? जिज्जी गए तो रहेन है, उनके किहाँ मार बलबा मचा रहा है, सासु पतोह हो, बेटवा बिटिया मार मारे रहे, सब झगड़ा लड़ाई मार पीट करत रहे हैं। तो बहिनी हमन के दुआरे से लौट आएन। हम कहेन जाब बहिनी, ठीक ना है बड़की जिज्जी मन के किहाँ। हाँ, पता लागे जाई अब हमहू चार गारी पाई जाई, कवन जरूरत। हाँ बहिनी, भले ना आई, जैसे उनके झगड़ू ना हुए, वैसे उनके किहाँ हमेशा झगड़ा ही होती रहत है। बहिनी गऊ तू काहे ना? तोरा सब तो गजब चुपाई मार लिया थू। ना, ना तो बहिनी तो ऐसे घटक सुन्न बनी बैठी रही है दोनों बहिन। और नियत चार चाही बढ़िया है के सबका। ओ आध घर लिपली ननदिया तो आधे माठा नहीं हो। हे भौजी दैना दे तू घर कैली पाउनी तबही घर लीपब हो। इतनी बचन सुनी भौजी तो धाई भीतर गई हो। बहिनी लई आई 10 5 नोटिया आंगन बीच फेंकई हो। ये ननदो लैना ले तू घर कैली पाउनी घरा हमरा लीपऊ हो। ये ननदो लैला ले तू घर कैली पाउनी तो घरा हमरा लीपऊ हो। ए बहिनी, हे का एक टोक गाई दे तू, चुटुर चुटुर चलना। हाँ, ठीक है बहिनी, गावत है, गावत है। चुटुर चुटुर चलना, ओ फुदुर फुदुर खेलना, जियत रहे बूढ़ा तोहर दूध पियना, जियत रहे। जियत रहे। अरे अम्मा, बा आधे होई गए, अब फिर छठी बढ़ई हमरे सब हियाँ आई जाबे गावे बजावे। लावा नेग चार दा, चली अपने घरे, संझा होती बा। ए बहिनी, अबहीं कौन नेग चार? नेग चार तो बहिनी छठी बढ़ई मनई के मिलत है। भौजी, हमरे सब गावत बजावत है, तो भला बिना नेग नेहछुक चली जाबे ऐसे छूछे छूछ? बहिनी, तोहरे सबहिन के तो हम बलउआ भेजे ना आए रहन कि बहिनी तोहरे सबहिन चली आवे गावे बजावे खातिर। हमार चाची गोतिन रही बहिनी, गाय बजाई लेती। हाँ, कवने आज हमरे सबका धूम धड़ाका करे के बा। वैसे करिहाँ टूट के बंद होई जाती बा। जात है बहिनी हमरे दोनों जनी वल्ले, तंची आराम कली लोटी पोटी के, हाँ नाही तो। हाँ, चल रे पतोहिया, चल। ए जिज्जी, लड्डू या दिया का करी? बहिनी तोहरे सब अपन खाई पी के पानी धानी पी ले, और जौन बचे ले जाए कोठरिया में ले आ। दीदी, तोहरे सबके खटिया वटिया बिछाई बा कि चली बिछाए उछाई गई? बहिनी बिछाई उछाई बा खटिया वटिया। लावा दे हो बूढ़ा काकी, दे हमरे सबका, चली अपने सब अपने अपने घरे। सबके गोरू बछरू खूटा पर टुकुर टुकुर ताकत होइहैं, गदारे अपन रोवत चिल्लात होइहैं। हाँ, बड़ी बेर से आ है। इन्हें भाई पैसा कौड़ी ना है हमरे सबहिन के, जानी कि ना भाई, जनती नहीं अस्पताल से आ है। और जाए अपने और छठी बढ़ई का, तो अपन खाबा पानी ले जाओ बहिनी, और नाचू कूदू गाऊ बजाओ, तो वही लाके तोहरे सबका बर विदाई करब। भौजी, ऐसे कैसे झूरे झारे चली जाई? और तोरे सुबह सैती बाटे, बेटवा भय बा सासो पतोह के, तो ऐसे निकला गत भला? अब जे टोला मोहल्ला पूछे बहिनी, काव लाऊ, काव लाऊ, तो काव बताऊ कि बहिनी कुछ ना पाए? अरे अम्मा, हम तो कहते 10 रुपया न हुए दई दे। दुल्हन, दई दे 10 रुपया बा। बड़की जीजी, जौन जुए आटे दई दवाई दे इनके सबका। हाँ, ना जंतु ना, नटिन फटिन में अब्बे जाए के गाँव गुहार करिहैं। अब जौन घोर बेइज्जती करिहैं जीजी की का बताई। और रे दखिनाही, हुए थमाऊ कहा थे बूढ़ा से कि दे दा अपन 10 5। हाँ? हाँ बहिनी, ये 10 रुपया टोंगे में गठियाए रहन है, और ये 10 रुपया लइ ले बहिनी। अरे अम्मा, इतनी महंगाई में 10 रुपया के दिया थे? का मिला था 10 रुपया में? एक पुड़िया तमाकुआ तो नाई मिलता है। बहिनी का करी, जानती नहीं हऊ, बड़ी खर्चा में पड़ी है ये बहिनी। और कहत तो है तोहरे सबका बर विदाई बहिनी मिली जाए कुल। अबहीं कुल तो परे बा भंडारा संडारा। बहिनी पूरा घर घराना गाँव जवार सब खाए पिए बरही वरही मा, तो तोहरा सबके वही लागे विदाई उदाई कई दिए बढ़िया। ये अम्मा, हो जौन सड़िया धरे हो, वही में से दई ना दे तू हमें सबका दू दू साड़ी। बहिनी ओका दिया कटाई नाई धरे है, देखत है नई साड़ी बाटे वही कोरी बा बहिनी, वही पैकेटियो नाई खुली बा साड़ी के, ओका तो हमरे सबही वैसे धरे है देखे के मारा। हाय, 10 रुपया तो हमरे सबही लिया बे ना। राजा, तोरे नाई ना पैसा के कौनो जरूरत ना, धैला अपन वो 10 रुपया तोरे कामे आई जाए। ए, ले ला बहिनी, जिद नाई करे के चाही। बूढ़ा कहती है दइहैं तो मतलब दइहैं बहिनी। अपन छूछ हाथ नाई जाए दिया थे तोरे सबहिन का। जनती नहीं हो बहुत भीड़ भड़क्का बा। के माख मलाल ना करा। ला ला 10 रुपया बहिनी, फिर आउ, फिर तुहका मिले। का करी दीदी, लइ लेई 10 रुपया? आई नहीं के का करबो 10 रुपया लइके, रह दिया, सास पतोह उहो धरे रहे। हाँ, 10 रुपया बहुत दइ के तियानी तारती हैं। तो हम अपनी तरफ से दइ देई इनके सबका 10 रुपया, इनके ऐसा नाई ने। बतावा ले, गटई फारी फारी कब्बे से गावत बजावत हई हमरे सब। काव दियत हई 10 ठो रुपया। ए भौजी, हमरे सब आई गए। नमस्ते भौजी, नमस्ते। भौजी नमस्ते, हमहू आई गए। क्या है अम्मा, बुआ लोग तो आई गई। अरे मोरी बहिनी रे, आई गई दूनो बहिन। अब तो भई हमरे जीव का आफत। काहे अम्मा, एतना डेरात बुआ से? अरे दुलहिनिया त ना जनती इनके दूनो बहिन का, इनके सब जब साथे रहा थी ना, मारा थी हमका बहिनी, नाच नचाई लिया थी नाच। एका न्योता दिहे रहन बहिनी, बलाए रहन, ते तो अउबे न कीन। और इनके सबका न पूछे रहन, न आछे रहन, न फून न फाटा, ये सब पहिले ना के फाट परी। ये अम्मा, बुआ वो तो बहुत सीधी लागा थी। सीधी ना, समय दिए सी हैं दूनो जनी। देखू ना, नाकन चना चबवाई दे, तो कहू का दुलहिन? अरे अम्मा, जवन होए तवन होबे करे, अब आ हैं दूनो जनी, अब अपन रहा जन का सनका छठी बरही तक। कैसे भौजी, हमरे सबका देखे खुश तो ना है भऊ का? अरे दीदी, सोचती होइहैं कि इनके सबका न फून किहन, न फाटा, न हाल, न समाचार, कैसे दूनो बहिनी आई गई? नाई जानती भौजी हमरे कि जौन है हमरे सब पल पल के खबर रखी थे इनके सबके। अरे नाही बच्ची, आवा, आवा, बैठा बहिनी। बतावा बहिनी, नैहर के खोज खबर न रखब, तब कहाँ का रखब? हमरे सबके नैहर हुए, तो खोज खबर तो रखइन का परत है। और दीदी, नैहरे आवा के बाटे, आराम से 2-4 महीना यहीं खाए के हुए, पिए के हुए, टहरे घूमे के हुए। हाँ, बड़ा दिन होइ गया अपने सखी सहेली से नाई मिलन, तब वही लागे चले के होई अपने घरे दुआरे। सोच के तो हमहू आ है। ए बुआ, गोड़ लागी। जिया नीके रहा मोटका दुलहिन, सुखी रहा, लड़िका बच्चा सब आनंद मा रहे। प्रणाम छोटकी बुआ। सुखी रहा, सुखी रहा दुलहिन। बस बहिन, पानी धानी पिए जा।